फूले ना समाती है, यही जान लियो। मारे खुशी के बहिनी ना भूख लागत है ना पियास लागत है, जानियो। अरे खुशी होइ गई है, नाही तो। अब बहिनी भैया, अरे काहे खुशी अही, इहा तुमका बताओ, इहा जानब जरूरी बा आप सबका कि हम काहे का एतराज खुशी अही। तो हे भैया बहिनी हरऊ, का है ना, एक साल के मेहनत में आज हम अपने कामयाब होइ गए ही। पूरा एक साल होइ गए, जान लिया कि आज हम इतना मेहनत कई डारे अही कि ओका हम ही जानत ही। आशा से एकदम से निराशा होइ गए कि हम तो यह जानत रहे नहीं कि अब हम कुछ कइ ना पाउब, अब हम यूट्यूब चैनल में निकर ना पाउब, हम यूट्यूब वाली रुपया पाए नहीं सकित कबो जिंदगी में। हम तो इतना भैया बहिनी हरा निराशा होइ गए रहने, लेकिन भैया बहिनी हरा वापस सबका प्यार आशीर्वाद आई हमरे लागा है कि आज हम देखत है हाथ हम अपने काव लेहे अही, गूगल एडसेंस पिन आई बा आज हमरे लगे। जाने भैया बहिनी हरो, तो आज हम गूगल एडसेंस पिन पाई गए ही, तो आज हम यही ताईं खुशी अही भैया बहिनी हरो, इहे तुमसे सबसे बतावैया ही कि आज हम इतनी खुशी यही ताईं अही। हे भैया बहिनी हरो, आप सबसे हम यह कहा चाहित है कि अगर आप सब कौनो चैनल चलावत हो, कौनो चैनल चलावत हो, ओपर व्यूज ना आवत हो, अच्छा लाइक ना मिलत हुए, सब्सक्राइबर ना बढ़त हुए, तो हम तो यह कही थी भैया बहिनी हरो कि हिरासत ना जाओ, सहारा रखो, धीरज धरो, दिल में अपने उ रखो, हौसला बढ़ाओ कि हाँ हम ई काम कइके आगे निकर सकी। ई ना सोचो कि हाँ अब हम एमा निकर ना पाउब, एका छोड़ दी, बंद कर दी, गांव देश सब दुनिया देश हंसत है हमका, हम एमा कुछ कइ ना पाउब। तो हे भैया बहिनी हरो, आप सबसे हाथ जोड़ के हम यह कहत हई कि इसे लड़ाओ, निकरो, आगे निकलो, डेराओ ना कि हम का बताई, हम ना निकर पाइत है तो हम एका छोड़ दी, हम एका ना करी। तो यस ना करो भैया बहिनी हरो। हम तो यह कही थी भैया बहिनी हरो, मेहनत करो, आगे निकसो, कबो न कबो सबर के फल मीठा हुअत है, मेहनत के फल मीठा हुअत, कहियो न कहियो तो भगवान तुमका आगे निकरबे करिहैं। आज नहीं काल, काल नहीं चार दिन बाद जरूर से जरूर मेहनत के फल जरूर मिले। हे भैया बहिनी हरो, इका ना जानत हो कि बड़की जिज्जी पिनिया एक महीना वीडियो ना बनाई, वीडियो ना बनाई के वायरल होइगा। अब बड़की जिज्जी के चैनलवा एक महीना मोनेटाइज होइगा, और दुइये महीना में आइके सब गूगल एडसेंस पिनिया सब होइगा, पैसा वैसा पावे लागी। एका ना सबई समझत जायो, बड़की जिज्जी बड़ी मेहनत केहे बाटी, यही जान लियो, थुअर मेहनत ना केहे बाटी बड़की जिज्जी। ऐसे हमहू कहत ही आप सबसे, तुहू सबई ऐसे मेहनतिया करत जाओ। अगर जी अगरा पिछड़ा हुओ, जी के ना चलत हुए, तो ई ना हिरासो कि हमार ना चलता तो हम छोड़ दी। बड़की जिज्जू का सब बहुत देख के हंसे हैं, बहुत चिढ़ाए हैं, बहुत कुछ कह डारे हैं, लेकिन देखा बड़की जिज्जी के आज कितनी खुशी है, बड़की जिज्जी कितनी खुशी है, हद से ज्यादा खुशी है ना। तो ऐसे हुअत है, सबके ऊपर हुअत है, केहू के ऊपर नहीं ना, हर एक इंसान के ऊपर। बहुत मनई बहुत कुछ कह डारा थे, बहुत कुछ सुनाए दिए थे, बोली काट दिए थे, यस करती हैं, वस करती हैं। बड़की जिज्जू का पूरा पूरा एक साल होइगा मेहनत करत, थुअर मेहनत ना की बड़की जिज्जी, यही जान लियो। एक साल से वीडियो बनावत, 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 यही जान लिया। देखा था, गटैया हमारी जर जाए ऐसे बैठ बैठ के बहिनी घेघाए घेघाए। खांसी आवे रतिया रतिया में, तनी खांसी आवे चिल्लात चिल्लात, इतनी मेहनत किही बड़की जिज्जी। तब आज बड़की जिज्जी के देखत हा गूगल एडसेंस पिन लेहे अही हथवा में। अब का करी बहिनी, मिठाइया मंगाए अही। अगर आपो सबका बहिनी भैया हरा खाए के हुए तो जरूर आए, मिठाइया खवाउब। मिठाइया लाई अही, धरे अही। यही देखत हा, देखा ये जौन हमारी ये झोपड़िया देखाती है, ये अपने घरा वाली झोपड़िया मिठाइया धरे अही लाई के। हे भैया बहिनी हरा, देखत हा, ई हमार घरा कैसे बाय? देखत हा, छान छपरा ये धरा बाय, घर में बड़ा उसियार है, का करी? अगर अंधेरा में हल जाई अंधेरवा में, तो कहूँ बैठा हुए कीड़े फटार खाए लिए हम। इतना जान लिया, इतना बेकार घर है, का करी? इतनी गरीब अही बहिनी कि का बताई, पानी बरसे लागत है, और के पानी सब बहिरे ना जाए, वही घर ही मका जाए। यस हमार गत यह है, यही जान लियो। जैसे कहत ही आप सबसे भैया बहिनी हरा, हमारा कुछ सहायता कर दिया जा, वीडियो ना देख लिया करो। इतना मेहनत करके वीडियो ना बनाई थी चिल्लाए चिल्लाए, आखिर देख लिया करो वीडियो ना, अच्छा लगा करे लाइक कर दिया करो। और वो जौन बगलिया वाला घंटा रहत भोले बाबा वाला, कौन बड़ी मेहनत लागत है, वही का दबाई के सब्सक्राइब कर दिया करो बजाए के किंचा। है नहीं तो भैया बहिनी हरा, आप सबसे हम बार बार कही थी, केहू हमार बतिया नहीं सुनत जाते हो कि सुन लिया तनिका। अब देखत हो, पैसा बिना घर नहीं बनवाए पाई था। ये तो आप सबसे कहत ही कि हमारा वीडियो ना देखे करा, किंचा व्यूज केतना खुशी हवा आज तू। अरे ललका बहिनी, तू आइ गयो, चला भले आइ गयो मोर बहिनी तू। अरे काहे का खुशी है तू बता दी। अरे हे देखा तो हथम का लेहे आई बहिनी, गूगल एडसेंस पिन आ लेहे आई बहिनी। आज हमार यही जान लिया कि आज हम इतनी खुशी है कि हम तुसे का बताइ दी, जानी ललका बहिनी। हाँ? अरे हे रे दखिनाही, सुन तो, अरे बड़की जिज्जी जौन कार्टूनवा बनावत रही ही, चैनलवा खोले रही, हो देखा, देखता, देखता गूगल एडसेंस पिन पाइ गई बड़की जिज्जी। अब तब लागत है बड़की जिज्जी कमाए लगी से का, अब तब हमें ऐसे लागत है। अरे हे रे दखिनाही, हमहू तुहू मतलब बहुत हंसा गा रहा बड़की जिज्जी के ऊपर ना। अब तब लागत है बड़की जिज्जी मुँह पर तमाचा मारी हमरे तोहरे। अब तो बोली मरी है कि बहुत मनई रहे बहिनी कि ऐसे हंसत रहे, देख देख बोली काटत चले। अरे ललका जिज्जी फुरै पाइ गई बड़की जिज्जी गूगल एडसेंस पिनिया। ई तो गजब होइगा। हम तो जानत रहन बड़की जिज्जी खेलवार आए करती हैं, ई तो बकवास आए हम जानत हैं। हमरे तो इतना विश्वास हवे ना रहा ललका जिज्जी कि बड़की जिज्जी इतना बढ़िया काम करती हैं हो। अरे ललका बहिनी, का है वहरिया का मुँह अब घुमा लियो हो? हमार खुशी तुहे देखा देख ना जाती है का बहिनी ललका? वहरिया का मुँह घुमा के हैरान होइके खड़ी होइ गई। का है बहिनी? अरे बड़की जिज्जी, कुछो नहीं। हे भाई, मुँह में माछी चली गई बड़की जिज्जी, वह करत रहे खेखार खेखार। हम कहेन देखी तो खेखार दी, का पता निकर आवे मछिया। मुला निकरबे ना, बस हसुइया ले चली गई अंदरवा नदिया मा का मछिया बड़की जिज्जी, गजब ही तो। वही आ मुँह फैलाए रहेनी। देखत हौ भैया बहिनी हरो, देखत हौ, देख के सुन के होइ गई हैरान। बगल मुँह कइ के दू जनी चुप्पे चुप्पे न जनी का का बतलाए ली। अब कहत यहाँ मुँह माछी चली गई। ऐसन कही थी भैया बहिनी हरा, गाँव देश टोला मोहल्ला राधा पड़ोसिन केहू केहू के सोचती नाही कि यहू चार पैसा कमाइ लिया, यहू नेनहू के बन जाए। देखत हौ घर हमार कैसे बाय। अब ये सब जनी सोचत हैं ऐसे बड़की जिज्जी से झोपड़िया में रहा यही में, ऐसे पानी बरसे तो टपर टपर चुए, आँखी में डराफ जाए और अवनी के पानी सब। तो इनका सबका बड़े नीक लागे बहिनी, सारी जिंदगी भिखिए मांगी तो खुशी रहे। 1 रुपया कमा के धैली तनके सबके जलन पैदा होइ जात जानियो। अरे तो का है बड़की जिज्जी, हरिया का मुँहा घुमाए के बैठ गई? अरे तो का करी बहिनी, जब तू ही घुमाए लेहू हरिया का मुँहा, तो हमहू घुमाए के बैठ गए। हम कहे ना तू का देखा देख जात हुए हमार खुशी, तो हम ही घुमा ली हरिया का मुँहा, का करी? है नहीं तो। तू तो गजब यहाँ बड़की जिज्जी, यस यस बात बोला थू कि का बताई हम। गुस्सा न लागत रहे तो लाग जाए। आ तू कुछो पाए हुआ तो हमसे का मतलब है बड़की जिज्जी? जवन मार काहे हम सब गुस्सा में जौन मार बोले डारती है। अच्छा चला सब बात खतम करा। आज हमार लड़ाई झगड़ा करे के मूड नहीं न, जान गए कि नहीं? मंगाए यही दुई डब्बा मिठाई, हमें चला सब जनी लिया खाए। अब आज हम बहुत खुशी है, मिठाई खवावत है। लड़ा वड़ा ना, जान गए कि नहीं हमसे? अरे बड़की जिज्जी, पूरा मिठाइया मंगाए बाटू। अब तो मिठाइया तो खाबे करबे, यही का हम आई नहीं आई। मिठाइया अब खाए वाली अब तबे जाबे। बड़की जिज्जी कहाँ धरे बाटू, लावा दिया तो बड़की जिज्जी मिठाइया खाई। सुनता हमारे मुँह में पानी आ गए ही, जान लियो। तो दू जनी बैठा जाए, सब मिठाइया ले से गूगल एडसेंस पिन I धई के चली आई घरा, तो मिठाइया लेके आई, तो वही लागे खावा जाए। नहीं, नहीं, जा बड़की जिज्जी, जा जल्दी लावा, देर ना करा, अब इंतजार ना हुआ था तोरी मिठाइया के ही, जान लियो। देखिस रे दखिनाही, मोटकी के तरी खुशी बा, जान पता है तरी खुशी है कि का पाई गई बाटी कौनो खजाना, तरी खुशी बाटी। ए, नहीं तो, अरे कमाई लइहे, बहुत कमाई, 2-4 हजार महीना में कमाई लइहे, मारे तने में जान पड़ता है कि उ आए, डाँड़ आए कौनो हिला लइहे, तरी खुशी है। हम सब कमाई का कमाई नहीं समझित है, नहीं तो। ये हमार सबके मनसेधू अपने सबके 12-12 घंटा परदेस में कमाता है तो अपना कमाता है ना 50-60 हजार, तो ये हियाँ घरे बैठे कमाई लइहे। बड़ी हुआ से आई बाटी, मार खुशी में मिठाई खावत है। मिठाइया तो खाए लीनी जाए रे दखिनाही, का मिठाइया छोड़ा जाए? ये ललका जिज्जी, अस नहीं कहे चाही केहू का, केहू केहू पर हंसे के नहीं चाही जानियो। का पता, का पता कौनो ठीक है, कमाती हुए बड़की जिज्जी तो हंसती यहाँ, हंसे के ना चाही जानियो। तुहू बताई, दखिनाहा, कमात नहीं धमात है। तो कमइहे तो अगवे है, का पिछवा जाए, देखब केतना हलुअर डारत ही मारे। खुशी के मारे समात नहीं लेन के कुछ। अहे बहिनी ललका दखिनहा, तू ऐसे खड़ी नहीं है का बहिनी दू जनी? हने लिया या मिठाइया लायन, ये ले लिया दू जनी के डब्बा, अपन चाहे खा लिया, चाहे अपने घर ले जाए हुआ खाई। अरे बड़की जिज्जी, तू तो दुई डिब्बा लावत यहाँ हो। तुहूँ का जानी का दुइ डिब्बा लावत है, एक डिब्बा लावतू, दुइ जनी अपन खाइ लेइत, कौनो हुआँ जरूरी रहा केहू खिया और दइ दियतू मिठाइया। अरे बहिनी, एका ना डरा कि हमरे मिठाइया नाहीं ना, एतरा फालतू मंगाए ही हम। तू दुइ जनी दुइ डिब्बा लइके जा, अबहीं हम और सबकी ताई धरे ही, गाँव में देबा सबके खिया। अस बात ना कि हमरे मिठाइया चुक गए बा। हने लिया दुइ डिब्बा, एक एक डिब्बा दुइ जनी लइ लिया, जा खाइ लिया मिठाइया, जानियो। हम एतरी नाहीं ना कि एक डब्बा में एक एक पीस सबका खवा दी, मुँह ले चली जा, मुँह खाए पेट ललाए। ई काम नाहीं हमरे लगे। अघौआ खा जा मिठाई सब ही। जानियो? लावा बड़की जिज्जी लावा, जे तोहार खुशी नहीं है, एक एक डब्बा दिया त लावा। लिया हने लिया बहिनी, आवा दखिनहा बहिनी, तू लिया जल्दी से ले लिया। जा जाइए और सबके खिया बाँट दी, बड़ी देर होती है। ये ले जा दखिनहा बहिनी, हमरे कलुआ खवा दू, नहीं कावा का ना दी। नहीं तो कहे बड़की अम्मा, कमाए लागू रुपया पाई गऊ, मिठाइया नहीं खवाऊ को, खवाऊबा, खवाऊबा रोज कहत रहू, अगर रुपया पाऊ तो नहीं खवाऊ हमका मिठाइया। हाँ, नहीं तो। नहीं बड़की जिज्जी, काहे ना देबे? घरहिन में लइ जात गेदहरवा को ना देबे, देबे तो हइये। ऐसे बात ना, अकेले तरी मिठाई हम सब अकेले खाइ लेबे।